अरे, हाय। आज से महू काम करब। आज से महू काम करब। हमारे नाम छोटू दादा है। हमारे नाम छोटू दादा है। हाँ। नवा नवा ड्राइवर हा, हरनवा धाई धाई दाबता। और उनका देखा जाए, लाइक करिए, सब्सक्राइब करिए। हाँ, लाइक करिए, सब्सक्राइब करिए, देखा। और कैसे बताई पियवा के, मैंने चलुआ इंजन चापता। अरे नवा नवा ड्राइवर हा, हरनवा धाई धाई दाबता। अरे नवा नवा ड्राइवर हा, हरनवा धाई धाई दाबता। बहुत सही, बहुत सही, बहुत सही साला राम। अरे छोटू दादा, अब तोका साला ना कहबै, हम तोका गरम मसाला कहबै। साला है, साला कहत रहे, मारे लागत है। हम तो रिश्तेदारी आई है। अच्छा, रिश्तेदारी आई है? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक बा, बैठे। हमरे खियाँ आई बाटे ने? हाँ। आज से तू हमरे साथे काम करबे ने? हाँ। काम करबे ने? हाँ। तोहार नाम का हुआ? विपिन। विपिन? हाँ। लेकिन कॉमेडी वाला नाम तोहार छोटू दादा रहे, ठीक रहे ने? हाँ। तो भैया, अरे का देखत है हो? ए हैं, इनका नाम विपिन है। मजाक न करब ज्यादा। विपिन भैया हैं, लेकिन ए आज से हमरे कॉमेडी में काम करी। छोटू दादा नाम इनकर रहे, सही रहे ना? तो अब आप सब वीडियो देखे के लिए हमारे चैनल पे धकाधक बने रहिए और चैनल को कह सब्सक्राइब कर ले। सब्सक्राइब करिए। हाँ, चैनल के सब्सक्राइब कर ले जा। काहे छोटू दादा आइ गए हैं धमाल मचावे आप सबके बीच में, ना छोटू दादा? हाँ। मचउबे ना धमाल? हाँ। हाँ। तो भैया रे ना, आप सब देखत रहा, आप छोटू दादा आप सबके नया नया वीडियो लइहीं जरूर। त तू गानो गाइ लेत है, डांसो कइ लेत है, हाँ। ने? बोला ते डेरा जिन। हाँ। हाँ, ने? अबे रचे डेरात है हो, छोटू दादा के छोटू जिन समझे। देखा है? ना हो। अरे दादा, तुहूँ आवा हो। ए दादा, आवा। दादा आवत हैं, उन्हों तोहर परिचय करा देत ही। सब जने सथोई काम करबे ने। ठीक बा। हाँ, त डेराया जिन, जैसे मारे उरे कहा, मारा फट से, मारा। हाँ, ऐसे तेज तेज फटाफट मारा ने। हाँ, या देखा, इनका नाम है नगेंदर। का नाम है? नगेंदर। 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 हाँ, इनका नाम नगेंदर है। आज से नहू काम करी, मतलब ये तो कामो ही करथिन, तुहू इनके साथे रहबे, ने? देखा ना, आज जल्दी जल्दी में कतौ छछुंदर कहि दे। अरे नाहीं भाई, छछुंदर ना कहबे ना भाई। ना। से मजा लेता है। हाँ। मैं गुस्साई जाबे। त अरे, तुहू दादा वाली आवाज सुनाई देते। दादा वाली? हाँ, सुना छोटू दादा, सुने। छोटू दादा से, अरे का हो छोटू दादा, तब खाना पीना भवा कि सीधा ही आइ के वीडियो बनावता हो? खाना पीना भवा बाटे। अरे राजू, खाना पीना हो गया, तब बनावा एकदम ढक्कार के वीडियो। का देखा था? हाँ, एक बार फिर से गनवा सुनाए भैया रंग त, यही नया नया ड्राइवर हाँ, सुनावा। सुनाए ताकि दादा खुश हो जाए। अरे कैसे बताई पियवा के बिन चलुए इंजन चापता। अरे नवा नवा ड्राइवर हा, हरनवा धाई धाई दाबता। अरे नवा नवा ड्राइवर हा, हरनवा धाई धाई दाबता। वाह छोटू दादा, तगड़ा, एकदम खतरनाक गाना। देखो भैया रे, आज से छोटू दादा आए हैं ना आप सबके बीच में, तब आप सब हमारे चैनल को सपोर्ट करिए। भैया रे, देखा वीडियो देखे में कम पड़ जाए अब। का छोटू दादा? और का? आज से तोहार नाम विपिन ना, छोटू दादा नाम से जाना जाबे तू, ने? ठीक है। हाँ, ठीक है। तो चलो भैया रे, तब हम लोग शूटिंग करब, फिलहाल वीडियो दिखाएंगे। कल या परसों आए चैनल पे। हाँ, बोल दे। कह भैया रन कैसे बाटा, ठीक है? बोल दे, ऐसे बोला। बोला। बहन, कैसे है? ठीक है। टाटा कह दे। कह दे, हाय। हाय। आज से महू काम करब। आज से महू काम करब। हमारे ही नाम छोटू दादा है। हमारे नाम छोटू दादा है। हाँ, हमहू कॉमेडी बनाऊ। हमहू कॉमेडी बनाऊ। हमका देखा जाया। हमका देखा जाया, लाइक करिए, सब्सक्राइब करिए। हाँ, लाइक करिए, सब्सक्राइब करिए। देखा, वाह वाह छोटू दादा। तो छोटू दादा, चली घूमे कतौ? चला। चला, चला भैया रे, आज हमसे वीडियो ना शूट करब। छोटू दादा पर का कि छोटू ना, ना, आप जाए, जाए, वहाँ जाए, ना छोटू दादा। तो का दे भैया रन, अबे हम लोग आप सबके छोटू दादा के इंट्रोडक्शन देवावत रहे, आप सब पहचान ला। हमके वीडियो बनावे से पहले एक ही ब्लॉग वीडियो डाल दी, ताकि आप सब देखें। ताकि भूले ना, चीन्हे रहे ना। मतलब पूछे ना कि भैया नया आदमी के लाए बाटे। तो ठीक है, आप सब ऐसे ही सपोर्ट करत रहें। अब बाकी छोटू दादा के आप छोटा ना समझी, बहुत बड़ा कलाकार हैं, आप सब देखत रही। तो चलते हैं, मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में। जय हिंद। जय हिंद, जय भारत।